पानी फेंकत है, कवन फेंकत है भतरा काटी? मने हमरा ही खेतवा रहत है भतार काटो लोग के कूड़ा करकट फेंके के, हैं? कूड़ा करकट फेंके के? जब भी आए तब भी हमका बटुअर के फूंक के चली जाए दे। गेहूं बोई त कूड़ा फेंक दिया, पन्नी सन्नी, उल्टा सीधा सामान, और धान बोई तो, हैं? कुल बौराइ गए हैं यहाँ के कुल मिली। मने हो देखा दादा रे दादा, अरे मोरी मैया, मछरी काटा वाटा दुनिया भर के, ये मोरी बाप हो। जेवड़ा खेत हमार जहाँ जहाँ बा तहाँ कुल भतरा काटी नरक के हैं। ऐसन कब्बो नाय बा कि ऐसे में गोड़ धई लिए हैं, शीशा, बल्ब, चूड़ी, नखूनी है, कुल आपन ही गाड़े तो पहन भतार काटो लोग। सरसों बोए हैं, आ भैंस तुरा तुरा मार के हमार नास कर डाथिन भतार काटो लोग हमार खेत बारी है। हम्मे रहे दिए नाई चाहत हइन, हमार खेत बारी नास कर डारत हइन। भतार काटो नहीं के आई हमें सुनावे, हमें सुनावे। खा ले, खा ले हमार पानी, खा ले, खा ले, खा ले। अरे सुनत है और ये कवन भतार काटी भतार उजनी हमरे खेत में कूड़ा करकट फेंकत या रे, कवन फेंकत या? कवन घुड़ गरहा बनाए बरिया पन्नी सन्नी फेंकत या, आय? कवन चूड़ी चाड़ा फेंकत या, कवन भतार काटी? बोला ना तो राम जाने अब ही सौ सौ गायन के हम ठेक ढेर लगाए दियब। अरे कुल भैंसिया खाए ली है, खाए खाए पन्निया चटवा चमिनिया वाला हमरे खेतवा में फेंकिया भैंसा टवे हैं, चहर बदिनी है। मने हो देखा, जेकर खेत घर के बगले रही, वहन भतार काटी 10 जरक पुते मारतिन ओकर खेत नास कर डारतिन है। रोज भैंस तुराई, रोज भैंस तुराई, ऐसन कहियो नाई होत कि भैंस नाई तुराई, मार के हमार ससुर देखत भैया बाबू लोग पूरा लतिया ढारे बाटे हैं। और कहियो नाई कहें कि देखना हो हमार भैंस तोरे खेतम तुराई चल गया है गैया। हे, सुन रे करियठी, घुघटारी, त का चिल्लात है रे कि जेकर खेत घर के बगली रही, तेकर खेत हाई होइ जाई, हौ होइ जाई, चूड़ी फेंकिन, पन्नी फेंकिन, हाँ? तब आग बढ़ के रखावा कर, केहू के ऊपर आरोप ना लगावा कर जाने। तब बस आबे भतार काटी ही, ओसना बिछन लगाए बाटे, हैं? तब बस गरिया दे, लेकिन हम कुछ नाई बोलत है, अपना भैंसी गोरू में बाज है, लेकिन सहक मान के नाई रह जाता, ऐसन मेर बोलत है। काहे रे भैंसिया हमार खेत हो, हम चिल्लाब नाई रे, हमार बनी फूकी, हैं? काहे तो यहाँ पन्नी फेंकत है, चूड़ी फेंकत है, बल्ब फेंकत है, हैं? काहे तो भैंसिया रो तुरा तुरा तेरा भतार काटी, काहे आवत है? आज तब रोक ले रे, आज रोक ले, हमार भैंस जाए का पहिले बा, हाँ? भैंस बाने तो छुटाई तो जाए, हमार ओकर जिम्मेदारी नाई बाटे। हाँ, कौन हम खोल के खदेरी तो नाई, जवन करे कोई तवन कही है वो। कहत है न मोटका भैंसिया भतार काटो, अगर आज के बाद हमरे खेतम तोहार भैंस गोरू पकड़ा गइन तो जाने भगवान कहत है, ई खेतम लाग घिरा घिरा मारब, हाँ, मार कतल फौजदारी कुल होई। अरे तोरे औकात चाहिए घुघटाई करियठी, या करियठी, हाँ, थुनिया ठानिया छाई नहीं, आओ चले गन्नापा फेरे, हाँ, इसे नहीं खेत बाटे और क्यों खेतवे नहीं बाटे। अरे हे भैंसिया सुन रे भैंसिया सुन, अरे जकरे एक बिस्सा एक बीघा खेत होई तही खेत का हाल जानी है, और जकरा कुछु ना रही तिया का जानी रे खेत का हाल, जकरा चोरिया चमारिया करे बाटे जिंदगी भर। हे भतार काटी घुघटारी त का कहे रे हम चोरी चमारी करी थे, हैं? तोर हम कब्बो चोरी डकैती करन दिया, तोरे खाने ना चोर कठे तोरे खानदान वाले भैंसिया। भतार के भेज दाही बम्बई कमाए के, अपना यहाँ, अपना यहाँ हर गुच्छल रवरावत है, हैं? तौरे कहा था ये सुनाई बस आज गरियावत है, दन्नापा फेरत है। अब मार में खतम पकड़ के टंगरे घिरा घिरा तोहर कुल नक्शा बिगड़ जाए भतार काटा। तोर का जात बा भैंसिया, तोर का जात बाटे, हमरे खेत बाटे, भतार बा, लड़का बाटे, हम चाहे बम्बई भेजी, चाहे सऊदिया भेजी, तोर का जात बा रे? हम चाहे जहाँ घूमी खाई या चरिया, तोर का जात बाटे? नाही, हमार कुछ नाही जात बाटे, लेकिन जब यहाँ आवा कर ना, तो हमें बोली बिसेड़ी ना सुनावा कर। हाँ, आके बैठ के रखो, तो का केहू रोके नाही बाटे, लेकिन आज के बाद कहत है, देखना भतार काटो, अगर गरिया दू, तो ना तोहार ई भद्दा उतार लेन, तो हमरा नाम मोटका देवी नाही। हाँ, मने हो देखा, हमरे आजा बाबा के माई बन गए हैं, हाँ? कस गरियावत है, उदे भरम पूछी पछोरी नाही कि है तोहार भैंसिया हली से खतम कि नाही, भाई कोड़वा कहाँ से आदमी है का नाही, बस उते छर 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 गरियावे लागी, लाए तो हम इन्ने बर जब। काहे ना आजा बाबा के माई बनी रे भतार काटी, काहे ना बनी? हमरे औकात में बने त हम बनत हई। हमरे भगवान खेत बारी कुल देहन, तोरे का देहन रे? वो दुइ ठी चौवा चांगर पे बड़ी उतान भे, घर देख ले पहिले। हाँ, केथुला घर नाई बाटे हमार, चला देख ले। चार तल्ला घर बने, तोनो तोसे कम नाई है। त हम चाहे घूमी जे मन कही तवन करी, तोर का जाए रे, तोर का जाए? हे घुघटारा भतार काटो, हमें भगवान कुछ नाई दे है ना, तो हमार घर जैसे बा, हम अपने घर में जाती ठीक बाटे, केहू घर में चोरी डकैती नाई करे जात हई, और न तोरे घर में जगह मांगे थी कि ए डकनैया भतार काटी, हमें एक जून का खाई दे दे या रह ठिकाना दे दे, ठीक बाटे? हम जैसे हई अपने घर में ठीक ठाक हई, के तोर हुए बोले वाली रे भतार काटी, के तवन हुए? कहा थी अब्बा पटक के झोटा रोडे पर से ही खेतम लाग जन बुआ शीशा उसा फोड़े हउ ना, लाग अब्बा धई के ही रगड़ दो, तोरा पूरा हालत पंचर हो जाई। हाँ, बहुत तो चर्बी आई गई खाए खाए। हाँ, हे भतरा काटी, ये हम खाए तो तोरा भतार कमाई खाए, तेरे के अपने भतार कमाई ते खाए थे, हाँ? हाँ? कौन होते कहे वाले रह जा, तोरा बाप ही झुमुन्नत बिगाड़ दी। मने हो देखा, हमरा ही खेता में उल्टा सीधा कैसे हमार खेत घूर हुए, जही मन कहे त्यही पन्नी सन्नी, शीशा, कांच, बोतल, हाँ, फेंक दिया था। चलत है मनई चार मनई बोलाइ देखाइ दी कि देख ले हम सही बोलत है कि गलत बोलत है। हमार कौनो चीजिया अगर होइ जाए एक्को दुई बोरा तबे हम जानी, हैं? मार के हिम कसरा दम मचा रही है, राम जाने यहाँ उते बिना नहाए हम्मे अन्न नाई घोटा दे घर में। बोला ले भतार काटी, बोला ले चार मेहरारू, चार पंचायत बोला नाई ले, तो तोका के रोके बाटे? हम रोके जाए तो हमार गलती बेजान बाटे, हैं? बोला ले जेका तोरे हो यार दोस्त, बोला ले। बोलाइब रे, बोलाइब, हाँ, जात तो ही बोलाइब। अब देख कवन यहाँ ड्रामा करित है, अब देख कवन हंगामा करित है। जरूरत पड़ी तो ना 100 नंबरो बोलाइब, हाँ, आज जवन नहीं तवन होई यहाँ। जो, जो, बोला ला, बोला ला, बोला ला, भैंसिया नहीं क्या घुघटारा, आ है यहाँ दन्नापा फेरे हैं। जा यहाँ से भाग। काहे भागी रे, कौन भतारे खेत में आई? हम तो अपने खेत में आई, हमार जब मन कही जाब, जब मन कही नाई जाब। हाँ, तोर का जात बाटे? हम जात ही बोला के लेके आई थे। हाँ, आज देखो यहाँ कौन भद्रा हम करवाइब। आज यस हुई कि आज देखो कौन दशा करवाइब सबका। हाँ, कहतिया नाई कहा बाटे ना दुल्हनिया गाड़ खन्ना किया, उहे एकदम बाटे, उहे एकदम बाटे। हाँ, क्या तू का सर सफाई नाई बाटे, सिर्फ झगड़ा गरिया कह दे तारी राम हो, जगह ही नाई रही पेट में, अब मुँह में बोले के। मने भैया बाबू लोग आपो सबे देख ले हैं, आखिर में बा नाई कि आप सब नाई देखत होबो। देख ले केतना पन्नी, कूड़ा, करकट, चूड़ी, चाड़ा, बलफ, वलफ आए। जब हम यहाँ खेत में आए तो तब बिना हम नहाए घर में नाई घुसी थे, हमारे राम जाने धसात नाई अन्न पानी।